कहाँ आओ तू? अरे मेरी माई, कहाँ रे? कहूँ कुछ पढ़बे अकेले? पढ़, पढ़ जैसे पढ़े है। अरे वह काली माई, भवानी माई, गुदुरा माई, जल्दी बुलाओ। काली माई, भवानी माई, गुदुरा माई। हो गया? का है? अगरबत्ती। अगरबत्ती है कि मोमबत्ती है? मोमबत्ती। मोमबत्ती? हाँ। बात दे, अगरबत्ती। अपना कहाँ से आया, कहाँ से मोमबत्ती? हाँ, अपना कहाँ से ही? हमार चेला बनबे? नहीं। का है भैया, हमरे में कौन खासियत है, हमार चेला न बनबा? ऐसे। मतलब तू सीखबा ना? तो ई का है, अगरबत्ती है, का है? का है? हाँ। यंत्र है ई, यंत्र। ई गुरु हमें बतावत हन, ये यंत्रवा हमें बतावत हन कि ये जब हम उठाई लेइत न, बताई देइत कि एकरे का प्रॉब्लम बा, समझे? मरे के बाद ई तोरा ही होई। ले, एकर गोड़ रख। हाँ, अब ऐसे गोड़ रख, ऐसे एक से कर, मनाओ खूब सुमिरन, सुमिर। हाँ, चल, ध्यान रख। हाँ, यहाँ यार, फोनवा पता न कौने का आई जात बा, साइलेंट रहा तब आई जात। हेलो, हाँ भैया, हाँ भैया, बाटी तो ना भैया। अरे यार, अखे घोड़ी के भूत पकड़ ले रहा, वही घरे उतारे। हाँ, अरे यार, घोड़ी के भूत पकड़ रहा, घोड़ा पकड़े रहा ओके, घोड़ा, घोड़ा। हाँ, नाही राजू, हम कुल चीज देखी थे, जानवर होइए, चाहे इंसान होइए, चाहे चिड़िया, चाहे जवन चीज पकड़े रही, कुल हम पकड़ लेई भैया। हमारे पास ऐसा यंत्र हमार गुरु जो है हमें। अकेले ना रही भैया, अखे छोट बड़े चेला बा, वही चेलवा के लइके चली थे। हाँ, यह सीखी उखी पढ़ाई जात है, लेकिन सीखा विदा हमरे लगा सवेरे सवेरे आवत, कहा बाबा थोड़ा ज्ञान बुद्धि हमहू दे दे, हमके ले लेते काहे ने। हमहू मरे वाला आई, अभी देख जा कुल। का होई गे? तो आज छेड़िया गिरी, छुआ छते पे से गिर के मर गए। अरे राजू, छेड़ी छते पे से गिर के मर गई। तब राजू, अम्मे हम का करत, आज छेड़िया छते पे से गिर के मर गई तो? तो ओझा हम झारब ओके, उ तो अपने आप से गिर के, अच्छा कौनो परेत रहा, ऊपर से लोग फेंक देता, तोरे मेरे को फेंक दे रहा। अच्छा, तोरे मेरे को जौन कमरिया टूट गई रही। अच्छा, ओके तो हम ही सही करे रहे। हाँ, वही ओके तो हम ही देख मसक के, वार कह के तुरंत सही फट्टा फुट्टा बांध के बेच दे, हमके लेके जा। अच्छा, छेड़ी तोहार गिर गया, छेड़िया जियत बाय? अच्छा, जियत बा। अच्छा, अच्छा। चला, ठीक बा, ठीक बा। अच्छा है भैया। हाँ, ठीक बा। ए भैया, ऐसन करा, पाँच छह ठे शीशी, हाँ, छह ठे शीशी और कम से कम 2 किलो मुर्गा और ई कुल, अरे नाही राजू, उ जौन चमगोदड़वा वाला मुर्गा थोड़ू चाहे, जौन बजरिया में मिलत है, और देसी मुर्गा एकदम बिलायती खोज के लेके आवा और 12 ठे अंडा। हाँ, आ कुल लइके आवा, अब हम आवत है तुरंत, तुरंत तोहार सही कइ देब और सही कइ के फिर आइब हमहू के घर देखे। चला ठीक बा भैया, ठीक बा, ठीक। राम राम भैया, राम राम, राम राम। ठीक। चला मोबाइल पकड़। बोल बम बम भोले। बम बम भोले। सबकर भला भोय। सबकर भला, भला हो। हमार छोड़ के, मतलब हमार छोड़ के। हमार छोड़ के। केहू भला न होय। केहू ना भला हो। हाँ। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय। अरे कहा भैया, कहाँ एन्ने लियाई चल गया हो? अरे बहुत परेशान है बाबा। हाँ। ये माइक लेके बहुत परेशान है, पता नहीं काहे का हमेशा मुँहे बाय रहत है। मुँहे बाय रहत है? हाँ। हाँ राजू, सही बात है, हमें लागत, कहो राजू, का बात है, ऐसन का दिखाई दे है के? अरे बहुत दवाई करे, बहुत जगह दिखाए, लेकिन सही है ना होत, पता नहीं का होई भाई करे। अच्छा। तोहार नाव सुने करैला बाबा आए न, नहीं कि तो तबे आए हैं। हाँ भैया, करैला बाबा तमार नाव बढ़बे करा, लेकिन सरवा बहुत मरज देखे, लेकिन मुँह बा वाला मरज ना देखे। लागत कौनो सीन उन तगड़ी दिखाई दे रहे, काहे के? तनी देखा तबे न। देखी? तब का? तो ऐसन करा भैया, देखत है। अच्छा चला ठीक बा, देख के बतावत है। रुक जा, देखा भैया, अभी अपने यंत्र से हम देखब। अब ये जौन तार है, जय काली माई, भवानी माई, दुर्गा माई, डी बाबा, गरिया बाबा, जौन कुछ हो, ये बुढ़िया के उतार दे। और एकरे शरण में जौन जे जे बा, सबके भगावा यहीं से। देखा, देख बच्चा, देख, अक्खे ये बा, अक्खे आ बा, एके पकड़ के हम यार कह देत हई, ठीक ना? कह देख रे, अक्खे आ बा, ताहू पकड़ बे, गोइठिया में पकड़, बुढ़िया के तन को भला वाला हो एकर। दुर्गा भवानी माई आई जैतू ना, मैया आई हो जैतू ना, मैया आई हो जैतू ना, मैया हमारी चौरिया आई हो जैतू ना, मैया हमारी चौरिया आई हो जैतू ना, भैया मैया भूतवा परेतवा भगाई देतू ना, भैया बुढ़िया क सरनिया छोड़ाई देतू ना, मैया बहुत परेशान बाटे ई तो बहिनी बुढ़िया। केतना दिन से बा? ये कई साल से ऐसे बाटी। बोलत बोलत ना? बहुत बोला के बाद बोलत है। अच्छा, बहुत बोले बा तब बोली। हाँ। का देखा, का समझ में आया है? अरे, का समझ में आया है यार, हमार रखे तो ये रहा है, ये सरवा छटक के हरियन चला है, और ये हरियन भागत बा, हमें कुछ समझ में ना आवत बा, एकरे कवन भूत धरे बा, हमें लागत बा सरवा यंत्र है, सरवा बतौतो सही बा, हमें लागत बा एकरे ना, उहे तो हम लोग जौन देखाए है, कौनो चीज एकर जबर दिखाई दे है कि, और एकर उ देखे तो ओकर मुंह ऐसे खुला खुला रही, समझे? और वही चीज एके फिर देखावे के पड़ी। का ऐसन देख ली? अब एके खिलाइब हम, जाने? अब एके खिलाइब। चल, आया, बैठ, बैठ, ये बैठ। अब्बे कुल मुंह तोर खुल जाए, कुल एकदम कौनो चीज दिक्कत, बैठ। ये एकदम अब्बे भूत प्रेत तनिको एकदम अथुआ। अरे कहो राजू, एकर बरवा नहवाए वाए ना है का? ऐसे खोल के राजू लेके आवत है, कैसे खेली? कौन है? बता, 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 बुढ़िया कहाँ पाए? बता जल्दी कर, बुढ़िया कहाँ पाए? चले, चले, तो एकरे पूछ, पूछ जल्दी कर। तू कौन है? हाँ। हाँ, बता, बोल, पूछ, पूछ। अरे, ना छोड़ब रे, ना छोड़ब रे, ना छोड़ब रे, ना छोड़ब रे। कहाँ गऊ? कहाँ गई तै? कहाँ कैसे पाए है? कहाँ के पाए है? अरे, हम वहीं पाए हैं। कहाँ? अरे, हम बनवा पाए। बनवा पे? हाँ। बनवा पे रहे? हाँ। तो कैसे के छोड़बे? ना छोड़ब, ना छोड़ब, हाँ? ना छोड़ब। तोर का बिगाड़े बे, छोड़ जल्दी कर। जल्दी खेल, नाहीं तो देख जड़ी लगाए 2 मिनट न लागी। ना छोड़ब, हाँ? ना छोड़ब, ना छोड़ब। ना छोड़बी? नहीं। का लेबी तो ये बताओ, एकर हम छोड़ दे, बहुत परेशान बा लड़का। ई बूढ़ पुरनिया के पकड़ ले, बूढ़ पुरनिया तोरे समझ में ना आवत। का करे गई रहल? हाँ? का करे गई रहल? हाँ, तू जल्दी कर, जल्दी, जल्दी, हमें पहले खेल। पहले जल्दी कर, जल्दी कर। ला रे, ला, तू तो खिलाई के ला, ला, ला। ला। चल, चल जल्दी खेल। ओ, एकदम ढोंगिया तो ना आया का, कैसन गोइठिया फोड़ ना बता। अरे यार, गोइठिया ना फोड़ब, ये तो लवंग है। ये लवंग है? और का है, यही सब झारी तोरी थे, झारी फूकी थे। अब का करी बताओ, अब नहीं हम अब खिलाई। अब वही देखा, बकरत ना है कुछ। अरे कहत बा, "उहीं खाओ, उहीं खाओ, उहीं के, उहीं पकड़े, हमका बूढ़ पुरनिया के तंग करत है, वो चेलवा हमार पूछत बा ऐसे।" बूढ़ पुरनिया हो, जल्दी सटाए दे, देहिया काहे के तोड़े बा, तोड़े बा। चल ठीक है, अब हमें पचरा चढ़ा गावे के पड़ी। कौनी बनवा से ले मैया के जंगी तलवार हो कि कौने बनवा सोहेला मैया के, कौने बनवा सोहेला मैया के फूलवा के हार हो कि कौने बनवा सोहेला मैया के फूलवा के हार हो कि कौने बनवा सोहेला मैया के। तो बतइबे, अब कुछ और बताओ, का तोके चाहिए? चला पचरा कुछ सुनाई दे। एके पहचानत है? नहीं। हाँ। ना पहचानत है। ना पहचानत है? नहीं। के है ई? पता नहीं के है। अरे, ऊ हमार चेला है, अब्बे तोर कुल भूत। ए, ए, बेल लगा रे, लगा, लगा, जल्दी, जल्दी, मैं बता, जल्दी। हाँ, कौन है बता? तू कौन है? हाँ? तू कौन है? ए, जल्दी बता रे। हम बनवा पर का हैं, बनवा पर का हैं। तोके का चाही, तोके का तू जौन तोके चाहे तौन बताओ, हम तोके देई, मुर्गा देई। हाँ। हाँ? हाँ, मुर्गा चाही। कौन मुर्गा देई, चटनवा? देसी मुर्गा, देसी मुर्गा। देसी मुर्गा? हाँ। अरे, देसी मुर्गा? हाँ। अच्छा, ई बताओ, तो कहा था हम बनवा पे के है, ओकर नौवा उवा कुछ बा? नौवा भुलाई गई। हाँ? नौवा पता नहीं का है। नौवा पता नहीं का है? हाँ, बनवा पर रही थे। बनवा पर रहा थे? हाँ। तो एके कैसे तो छोड़बे, कैसे तो छोड़बे, तो हम कहा थे कुल दे दारू रुपये थे? नहीं। हाँ? दारू ना पीते। दारू ना पीते? ना पीते दारू? नहीं। चल तब ठीक बा। तब और बताओ कि एकदम छोड़ देबे ना? तब छोड़ दे, चल। हाँ? तब छोड़ दे भाई। छोड़ देबे? हाँ। पक्का? पक्का। तो आज तो तोके ई न मिल पाई मुर्गा सुर्गा, काहे सावन चलत बा। सावन बीते दे दे। हाँ, सावन बीती तब देब। अच्छा। तो पहले ऐसा कर, पहले जो है तोके हम कितनी बार कहा था, एकर सवारी जो है तो एकर सवारी बढ़िया समझाए, तब सवरिया ना देता। और तोरे सथवा कौन है, जो भागत नहीं कौन रहा? ई तोरे सथवा कौन हो? वो जल्दी बुलाओ, जल्दी खेल खेल, जल्दी ओके बुलाओ। वो चेला। फट से बुलाओ, हाँ? चेला बा, हमार चेला है। तोर चेला है? हाँ। अच्छा, तोर चेला है? हाँ। तो चेलवा के लेके चलत है? हाँ। अरे बाप रे बाप, मतलब तोर बहुत बड़ी गुप्त है। हाँ। हाँ? हाँ। तो अगरबत्तिया तोके हम सुलगाई के और तोरे नकुरियन डाल देई। अगरबत्ती पहले तो सुन, ओ, एकर कौन ओझा है जो नकुरिया में डलवा अगरबत्ती? अरे यार, ओझा का है जो नकुरिया में से डाला तबे जाए ओकरे आत्मा में। अच्छा, तो वैसे कहा ना? हाँ। धुआं, तू तो कहते हैं धुआं। अगरबत्ती है। हाँ। हाथ मत, हाथ मत। अरे, फिर आसत बा। ए, देखा, ऐसे, ऐसे काय कहत बा। पागलपन ज्यादा छाई ले बा, तोके हम कागज पे छाई से अंदर और चली जाती तुम्हारी में, बैठ, बैठ। ज्यादा नौटंकी मत चलो। हम ऐसे गलती बहुत जने के अच्छे अच्छे ठीक कर दे, तू वाह करे हो। तू पकड़ के ये जो लोग पे, देखा, तोरे चक्कर में परेशान होत बा। ए, पूछ रे, पूछ, पूछ से पूछ। तू ठीक कर देबा हमें, तोरे बस का है। हाँ? तू ठीक कर देबा हमें, ठीक करा। ठीक करी? हाँ? अरे, तो काफी में मुर्गा ले चली जा। हाँ? तो क्या छोड़ दे? ना छोड़ा। हाँ? लेकिन लेके जा। लेके जाबे? हाँ। तो फिर हम तोके खिलाई। चल, देखी खेल। चल। तो तोर चेला है का? हाँ। ए, दुर्गा माई भवानी। लक्ष्मी माई, जल्दी जल्दी खिलावे के सवारी दे, घर बाबा जल्दी करा, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी खेल, जल्दी खेल, जल्दी बता, जल्दी बता ना रे, जल्दी लगा रे कान, जल्दी लगा पट्टे से, अरे जल्दी लगा, बैठ जाओ कनवा में जोर से। हाँ, चिल्ला चिल्ला खूब, बोल बोल बोल। देख, देखा ये, सब हाथ करे भाषण का, और चिल्ला रे, और लगा, देख, देख। हाँ, हाँ, और सही, हाँ, रुक जा, रुक जा, रुक जा, शांत भाई, शांत। तबे कहा तो पकड़ दे, नहीं तो जड़ी हो, कान के पर्दा फट जाई, हमार कुछ न जाई, लेकिन हमरे जौन भुइयां, ओकर हमें जल्दी तोरे साथे जौन है तुम, ओके जल्दी सब पकड़ के और गठिया उठिया के हम लेके जाब। तो तू पागल लागत है, तोर चेलवो पागल लागत है। हमार चेलवा पागल है? अरे राजू, बहुत बढ़िया चेला है। एक महीना के अंदर में कई जने की ऐसे जौन है ना, कई जने के चूतिया बना के भेज दे। अच्छा। और का, का समझे ओके? तब नंगे बता। नंगा ना बा राजू, नंगा ना बा, आज बड़ा पढ़ा, ऐसे उतारे, तुरंते बला, तुरंते भागा है, पूछा, बैठ जा, बैठ जा। हाँ। तो छोड़ दे ना। हाँ? बस छोड़ दे, हमार कुल सब होकन दे दे, छोड़ दे। हमार सब होकन कुल दे दे, देसी मुर्गा दे दे। अच्छा। छोड़ दे सब। तो ऐसन कर, सावन 2 दिन और सावन बा। हाँ। बिहान के बाद पराव। अच्छा। हाँ, पराव हम तोके बुलाइब। हाँ। फिर अपने चौरी पे। हाँ। अब ई का, हे जौन बा, ओके समझा देत हई। फिर अपने चौरी बुलाइब। और तोके हम एक दिन बुलाइब, तोके जितना तोर सामान बा, कुल तोके दई के तोर विदाई कइ देब। अच्छा। आ तो एके छोड़ के चली जे, तब तक एके आराम दे एक आध 2 दिन। अच्छा। ठीक ना? अच्छा, चल आराम दे। आराम देबी ना? हाँ। चल ठीक बा। चल एकर अंगत छोड़ दे। मुँह तो ना बाहर रही दादी हमार। का? मुँह। मुँह जब बाहर है दादी तोहार ना, लाके एकरे मुँह में केला छोड़ देवा कर। हाँ, पक्का केला लाके ऐसे खिया देवा कर, अपने आप मुँह खुल जाई एकर। दाँत तो तबाह में तोरे दादी के राजू एकरे इतनी बुढ़ौती में भूत प्रेत पकड़ ले। हाँ, दतवा करी बड़ी खूबसूरत दादी, तबे पकड़ी ले। हाँ, हमेशा के भूतवा पकड़े रहा था राजू, आज 5 साल पहले लइका आ रहे हैं, कहा भूत पकड़े हम भगाए हैं, फिर एकरे बार बार भूत पकड़ ले गया। अब आराम होइ गया? हाँ। कौनो दिक्कत तो बा? नहीं। हाँ? आराम होत बा। सपना अपना ज्यादा देखा तू? हाँ, हाँ, सपना देखी रात में। रात में सपना देखा तू, दिन में ना देख तू? नहीं। तो रात के सपना बहुत गड़बड़ सपना है। हाँ। तो तू तो अगरबत्ती खोजते ही चला जाता है, बारे एको ना आया। अरे यार, अगरबत्ती हम ना बारी, अगरबत्ती बार तो तबे जाना था, अब महके लागी, अब महके लागी, तब यही तेज खेले लागी, हम खिलावे ना चाहत रहे, बूढ़ पुरनिया आदत कुल टूट गई, यही कुल, यही कुल जौन बहुत जबर बा तोरे दादी के। तो ऐसन कर, तो परसों आवे के पड़ी, जाना भैया। अच्छा। परसों आवे के पड़ी, एके लिया के आवा, और एकर कुल जौन है, जितना कुल बा, एकरे ऊपर बाल वाल बा, एकरे सथवा दो तीन मिला है। जाना, जौन पकड़े बा, और ओके बनाई दी। चलो ठीक बा। और जौन जौन कहे ही, तौन तौन लइका अच्छा शीशी जरूर ले ले है। और देसी शीशी ना, मतलब उनमें पीते हैं, उनमें विदेशी शीशी चाहिए, इंग्लिश के। और आगे कि ना? खटिया खड़ी कइ देबे। खटिया का खड़ी कइ देबे? दादी ठीक करे चाहत है कि ना करे चाहत है? दादी के पास पैसा कौड़ी तो होबे करी, पेंशन पेंशन पाए होई, 2-4 हजार रुपया लेके अइबे, कोई खर्चा पानी करबे, तबे तो ओकर जिंदगी बने, आगे पेंशन पहुँचते रहे। है कि ना? तो 2-4 हजार से दरिया में चला जाए। 10,000 धरे हैं। 10,000 धरे होई? 10,000 धरे हैं पेंशन के। हाँ, तो ठीक, 10,000 रुपया कहाँ पे धरे होई पेंशन के? तू लाइके हमें दे, हमरे हाथ में पकड़ाइ दे। मांगे लगी तो हमें देबे ना करत। ना देते हैं पैसा? तब का? नहीं। बतइबे ना करते हैं कि पैसा रखे हैं। चोरी चोरी खाइ जाते हैं। हमारे पेटी से निकाल दिए। इतना परेशान हो एक लड़किया तोके लिया का है, मुँह बाय चली आई, इतना बड़ा मुँह बाय, पता न कौन सपना देख ली मुँह। एके राजू कौनो कुछ देखाए खाए ना दे रहे का? पता ना, मोबाइलियो तो ना चलाते। मोबाइल ना बे? नहीं, मेरे मोबाइल ना है। मोबाइल तोरे ना हो? हला लइ जा हमार मोबाइल चलाओ। ठीक बा? हाँ। चला लेबू? पर धैले मोबाइल चलावे तो। राजू वो मोबाइल से भूत प्रेत ना धरत। मोबाइल और एकर दिमाग सेट रही, बहुत बढ़िया रही एकर दिमाग। अरे पागल होइ गई है। पागल तो अब होइ गई बा, अब का पागल होई? देखा तो एक बात का करत, एक बात का करत, तो मिनटों में भुलाई जात है। पागल तो बनी भाई, पागल होइ गई बा। एके लाइट कैसे शौक ऐसे देना बा, ऐसे जोन करवा जाए कोई बिजली में जोड़ कैसे देखन, ऐसे शौक के दे देवत मांगत है। जा, जा, अपने दादी के लिया जा। और जा, आज पैसा वैसा न लेब, अब एक दिन आया तो पैसा वैसा लेब। जा। चलो ठीक है। हाँ। चला दादी। जा, आराम आराम पकड़ के ले जा। आओ तनिको मुँह अगर दबाए, तुरंत वो केला लाके एकरे मुँह में डाला भक से। पूरा मुँह बंद होइ जाए। ओकरे पहले ना, ओकरे पहले कौनो उपाय ना आवे। चल, उठ, उठ, उठ बूढ़ा। ए, चला, एक तरफ हाथ पकड़। टंगिया ले, टंगिया ले। टंगिया ले, ऐसे, ऐसे, कनवा पे ऐसे, ऐसे। हाँ। हाँ, उठा ले। चल। देखा, तोरे दादी कितना सेवा कौनो बाबा करिए।